हो सोनू। हाँ। काव कहिया यार, बरसात के दिन है के ना समझ में आवत बा। रोज वहाँ पानी बरसत है, निर्वाही करवावे के रहा, मनई वो ना मिलत है, ढेरे खोजे गए हैं, काव करी। अरे बाऊ, अरे बाऊ। अरे बाऊ, गजब होइ गया। का भाई? का? फलाने के मोटरवा चोरी होइ गया, एफआईआर करत है, पुलिस लाग है उनके घर। फलाने के मोटरवा चोरी हुई है? हाँ। अच्छा, एफआईआर किए हैं? हाँ, पुलिस आए हैं। अच्छा, ये बताओ, मंत्री बाबा घर हैं? मंत्री है ना, हाँ, घर आए हैं, लेकिन उ सार जब घर में चोरी करत है, तो हो सकत हुए कि है हुए। लेकिन वो सज बाज के दुकान कहाँ गए नहीं? अरे, कुछ पता है आखिर कहाँ गए? मामा के यहाँ के जन गए हो। मामा के यहाँ? हाँ। चली का उनके मामा के यहाँ? चला। चला, चला उनके मामा के यहाँ चला। डर लागत बा। हाँ? बहुत डर लागत बा। चला मामा के यहाँ, डर काहे लागी? उहे चोराए होई। ये घरा है जानो। बड़ा देख चौका घरा में। मंत्री भैया। हाँ, हाँ। कहाँ बाटे घर, बहरवा निकला। का है? कहो मंत्री। हाँ। राजू, एफआईआर भय बाटे। तू हगई के वो मोटरवा तू चोराए ले गया है? हम तो देखे हमरे अक्षर समनो राम सुभग बाउक दिहन है। राम सुभग। या मर्दवा तब हुआ का कैसे एफआईआर? हमरे समन में दिहन है राम सुभग का। हाँ। हाँ। देखा, सारा झूठ बोलत रहा है। झूठ वो फतवा एफआईआर करे। एफआईआर के है ना, अब उल्टा उनके ऊपर एफआईआर कही जाई। चला तो देखी तो कैसे हम करते हैं। हाँ, चला, चला, होत देखा ले। एफआईआर आज उनके ऊपर उल्टे कही जाई। चला, चला, देखी कैसे।